कस हो काका, कस रोवत हा? काकी मारिन का? अरे, मारी नहीं, पतोहिया गरियाए। तोहरो, तू अपने आदत से बाज ना हो गया। तब का कोका ऐस मुँह बनाए बैठा है? अरे यार, यह सोचत है कि दुनिया में यार, मनई कहत है कि जौन हम तोहका बहुत मयाई थी, सबके मतलब के मया है भैया। और का? 8 बजे या देख ले, सवेरे के 8 बजे के चाय मिली, या 8 बजे। हाँ। 8 बजे के चाय मिली, ओकरे बाद जौन है काम 77 ठी बताए देहे हैं। गाय निकाल द्या, भैंसी के नहवाए द्या, बछवा के जौन है किलना परा है, ओका बीन द्या, हैं भैया, खेत में बेरन डाई जा दिया है, चला जा तनिक ओका हिंगवाए द्या। मतलब यार, दुनिया के साला प्यार के मतलबी रहबे भा, बाज आए। अब हम जान गए कि घरहू के प्यार जो होत है, उहो मतलबी होत है, उहो दिखावटी होत है यार। मतलब जौन है सवेरे से कोई नहीं पूछवैया है कि का हाल यह है, तबीयत ठीक यह है, दिमाग में तोरे का चलता है, का करबे आज, कहूँ जाए के प्लान तो नहीं बना है। नहाए धोए, हमरे जने दोस्त हैं रविंद्र अजनबी भैया, हाँ। उन्हीं के देखवा रहा होता है। हाँ? अच्छा। हाँ, उन्हीं के यहाँ जाए का है, फोन आ रहा है, 9 बजे बस यह है। लेकिन बेरन डालवावे का है आज, बेड़ौरहा जोताए दे आज, खेत में पानी लगाए दे आज, नहर आई गया है, पाइप फाट गया है। अरे यार, दुनिया के प्यार जौन है, सब मतलबी है, सब दिखावा है भैया। केहू तोरे हिसाब से केहू चले तैयार नहीं है। बैठे बैठे वो सोचत है, एक्के दाईं तो उनके बियाहवा होई का है यार, हाँ? कि कोनो चार छह दाईं होई का? सही कहत है। हाँ? उनके जौन है, देखवैया कल थोड़ो होए, आज भाई दिन साइत रखी गया है, तो अजुए तो होए। अरे, ओका सारे के रोज देखवारिन होत रहा था, अभी तो बात बिचो भरा है ना, काका बतावत रहा। नहीं, नहीं, वो कैंसिल होई गई, वो ठीक नहीं रहे, वो लड़कियाँ जौन यहाँ है, वो तनिक नहीं। अब भाग गई का कहूँ? हाँ? भाग गई का कहूँ? अरे भाग का गए, वो दूसरी जगह चाहत रहा रविंद्रवा करे का। हाँ। और ओकरे घरा वाले यार ओका तीसरी जगह करता है। अच्छा। ये समस्या बा। जाई यार, जा फिर, कपड़ा जा रहे हैं। उतार के जाई। हाँ, इंतजार करत होए सर, कहत होए काका आए ना आए। हाँ, वो जौन है, बेड़ौरहवा जोतवाइन दी, ओकरे बाद जा भाई, दूसरे टाइम। ठीक है काका। ठीक है।